जय राम, हम संक्षेप बरनवाल, अवधी क्रिकेट डायरी में करत हई आप सबके स्वागत। आज के मैच के हाल कुछ यह प्रकार से। आईपीएल के 16वें संस्करण के 55वां मैच चेन्नई और दिल्ली कैपिटल के बीच चेपक स्टेडियम में खेला गया, जेमे कप्तान धोनी टॉस जीत के पहले बल्लेबाजी करे के मन बनायन और चेन्नई की टीम निर्धारित 20 ओवर में 8 विकेट पे 167 रन बनाए, जेकरे जवाब में दिल्ली 8 विकेट के नुकसान पे 140 रन बनाए पाए और 27 रन से मैच हार गई। पहले बल्लेबाजी करे उतरी चेन्नई के 32 रन पे पहला विकेट गिर गया। फिर लगातार समय समय विकेट गिरत रहा, लेकिन 30-30, 20-20 रनन के बैट छोट साझेदारी से 167 रन पे पहुंचे में सफलता भई। चेन्नई बिना सबसे ज्यादा शिवम दुबे 25 रन, 12 गेंदन, 3 छक्कस बनायन। वहीं ऋतुराज गायकवाड़ 24, रहाणे 21, रायडू 25, जडेजा 21, धोनी 20 रन बनायन। दिल्ली के मिचेल मार्श 18 रन दई के 3 ओवर में 3 विकेट पायन, अक्षर पटेल 2, खलील अहमद, ललित यादव 1-1 विकेट पायन। वहीं 168 रन के पीछा करे उतरी दिल्ली के 25 रन पे ही 3 विकेट गिरे के कारण खराब शुरुआत भा। फिर मनीष पांडे और रायली रूसो के बीच 59 रन से ज्यादा टीम संभली, लेकिन ओकरे बाद लगातार तड़ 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 विकेट गिरे के कारण 140 रन पे रुकी गए और 27 रन से ही मैच हारी। दिल्ली के रायली रूसो 37 गेंदन 2 चौका 1 छक्कस 35, तो मनीष पांडे 29 गेंदन 27 रन, अक्षर पटेल 21 रन बनाए। चेन्नई के मथीशा पथिराना 4 ओवर में 37 रन दिहन तो 3 विकेट पायन, दीपक चाहर 2 विकेट और 21 रन बनवाए वाले जडेजा 1 विकेट लेके ऑलराउंडर प्रदर्शन के दम पे मैन ऑफ the match भी मिला। आज के प्रमुख अवधी क्रिकेट डायरी में मैच के हाल यह प्रकार से रहा। आप भी नई न्यूज़ तैयार किहेन हमार सहयोगी प्रतीक ओझा। हम संक्षेप बरनवाल कल फिर मिलब मैच के हाल के साथ। तब तक आपन और अपनन के ख्याल रखें, जुड़ा रहें आपका एफएम से। बहुत बहुत धन्यवाद।